अरविंदवा मोबाइल फोन एक लड़की करे रही, समझू? उ कह रहे बियाह करे के है। और लड़किया देख लेबे ना माई, जैसे भैंस होतिन करिया, एकदम वैसे ही बा। जब ऐसे नीच बा, तो का करब? अउ का? हाँ, हाँ। ओके कटवाए के फेंकवाए दे दहिजरा के नाती। फेंकवाइन दे। दुइ मिले है ये है, दुइ मिले हिस्सा होइ जाए हमार सबके। दुइ जने के दे दी बच्चे। मम्मी से क्या प्रॉब्लम है, दिन भर डांटती रहती है यार, रुको। डांटती रहती है, देखत हम इंग्लिश। हाँ। देख ले रे माई, ये बढ़ाया तोर है। बतलात है, अउ का? सबसे बतलात है? हाँ। सबसे कैसे बतलात? कैसे बतलात में सबसे? लड़किन से बतलात है, बतावत बउआ है रे। माई, फोटो देख पहले, लड़की तोका पसंद होए तो काट दे, अगर लड़की ना पसंद होए तो कह दे नाहीं पसंद बा, ना बतलाओ। पहले तो लड़की तो लाखों में एक बा, तो देख ले ओकर आँखी जैसे सितारा, दांत एकदम हीरा, नुकुरा एकदम रसगुल्ला। अगर ये तो देख भर ले बस माई, देख, देख फोटो, देख ओकर। कौन है ये लोग? खूब बढ़िया बा, लाखों में बा है लड़की। कहाँ से आते हैं ये? शादी इनके होए, यही से होए। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना। हैं, अब तू सबे दोना पत्तल जा चाटे। लेके जा, इनका शादी कर दे। हाँ, ये तो करम बेटवा तो है।